हो प्याज, तू कलिया काहे ना आए रहा पढ़े? अरे गुरुजी, शादी रही तो बराती चला गवा रहन है, तो नहीं आ पायन हम। बच्चा, अबहीं तू बित्तो भर के नाय भवा हया, तुमका अबहीं शादी करे के कौन जरूरत रही? अरे गुरुजी, हमार शादी नाय रही, गौवा मा के एक जने है, उनके शादी रही, उनके बराती में गवा रहन हम तो। अच्छा, लेकिन बच्चा, तुम्हें सजा तो मिले जरूर, चाहे बराती गवा रहा और चाहे जहाँ गवा रहा। अब स्कूले ना आए रहा तो सजा तो मिलबे करे। लेकिन गुरुजी, हम तोही ताईं चार ठी काला जाम लेके आई हुआँ से। मतलब समझदार है तू। चला, अब की छोड़ी थी अब, लेकिन अगली बार छोड़ब ना, जाने रहा। इतना बड़ा बड़ा मुँह ना बावत जा। अब चला, सवाल हम पूछे थे और तोहे सब जवाब दे जा। बतावा बैगन, गोबर गैस केका कहा थे? जी गुरुजी, भैंस जब पोटी करत है तो गोबर के साथे जवन गैस निकरत है, ओका गोबर गैस कहा जात है। कौने किताबी में पढ़े रहा है का? अरे यार गुरुजी, हम अपने सोच के बतावत है, एका कहत दिमाग। बच्चा, हमें लागत बा तोहरे दिमगवा में गोबरे भरा बाटे। रुका, अब्बे निकालत है। चला टमाटर, पहिले तुहसे पूछ ली, बतावा दुनिया में कुल कितना देश बाटे? गुरुजी, आपका नाय पता बाटे का? ससुर, हमें पता बाय, लेकिन तुहसे पूछा थी, तू बतावा। जी गुरुजी, सिर्फ एक देश बाय, भारत, और बाकी सब विदेश हुए। चला ठीक बाय, बतावा कितना विदेश बाटे? बतायन तो गुरुजी, एक ठी भारत देश छोड़ के बाकी सब विदेश हुए। हाँ तो कुल कितना विदेश बाय, ओका बतावा ना। गुरुजी, कुल हमहिन बतौबे तो तू काव करबा फिर? काव करे आवत है स्कूलवा और पैसवा काव करे लेत है हर महीना? बस बच्चा, अब बहुत होइ गवा। अब बताए दी हम तोहे सबका कि काव करे आई थी। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।